और अब तो जनेऊ उनेऊ सब बंद होइ गई बाटे, कहाँ केहू जनेऊ होत है जल्दी। होत है। बहुत कम में सब, अब तो सब जाते हैं मंदिर में, सब कराए मंदिर में जाए के गीतिये तो होबे किया रहत है। उनके जौन है पानी में जनेऊ बोर के पहिर ले। और जनेऊ खर्चा बहुत बड़ा होत है, शादी कितना खर्चा होत है जनेऊ में। और का? तो फ्रेंड, हम अपने बेटवा के जनेऊ करब, सबका बुलाई, सब जने आ यही जाए। गृह प्रवेश में हम कह रहा। हाँ, अरे सही बताया। सही में। अबे कौनो कार्य जनेऊ रे धरी है। नहीं दीदी। अंशवा जौन बा, अब बहुत छोट। तो जरूरी थोड़ा ना बा, फिर पहिना थे कहाँ? मतलब आप लोग में तो हो ही जाते जनेऊ, फिर हटा ही देते। अरे भाई, ये पहिर पहिरे के चाहे, लेकिन जनेऊ भए के बाद जनेऊ पालन करे के चाही, ना जनेऊ खूंटी टांग दे क्या रे। हम कई दियारी मन कहा था जनेऊ। आप लोग में बहुत पहले फ्रेंड, आप लोग चंदा दीजिए, हम जो जनेऊ इसका देत बा। चढ़ावा चढ़त रहे। चढ़ावा चढ़त रहे। फ्रेंड, चलिए अब जनेऊ गीत सुनाने जाते, तो सब मस्ती मजाक था। अब जो है ये वीडियो डिलीट कर रहे हैं, मतलब हटा रहे हैं, दूसरा वीडियो चालू कर रहे हैं गीत के लिए।